बहिन तो बंद कर। अरे, ये तोहार दिमाग खराब बाटे। हे छोटका, हे का हो? का करबू, जाबू का? नहीं, पूछत है। का लागत हो? मम्मा, अच्छा, संदेशरी लागत। अच्छा, बड़की मास्टराइन भई हैं, टेलराइन भई हैं, इनका त इही के लूट चापे बा, ना देखत हैं, दऊ चढ़ाए आवत हैं। कहो हे, का हो? तोहका कुछ समझ आवत है कि नाहीं यार? का है? दऊ चढ़ाए आवत हन, कपड़ा लत्ता कुल दुआरे पड़ा, कम से कम डारा पर सुतार ले तू। ए बहनी, हम जेकर लिए कोई सी हुई ना। अब बुढ़ापा होई के ना, ओकर बनोई से एक पैसा लिए हउ ती कमवा कालो कैलू, बुढ़ापा होई के जवन हउ बिया उपारत हईन। रचका हथवा बटाई ले तू। अरे, बहुत और तकलीफ होत, तू का करू, तोहीं चली जा। जा। अब दीदी, तू कहत हो ना, अच्छा नाहीं लागत। अब हम बड़वार छोटवार होई के घरउ में करी, बाहरउ करी, तू बड़वार होई खाली ये सिलाई करा। अब कौन से 1 रुपया तू दे देत हो केहू के? अच्छा, देत नाहीं? कहिए तू हाँ ना, तहार मरचा भी निकले ना, आलू भी निकले, कौन कमाई अर्थ तहार आवता? ए के गढ़वाए रहे? हमार भतार गढ़वाए रहे। हाँ, हम ही पैसवा दे तबे गढ़वाए। अरे तब कैसे गाँव भर जाबू, बड़की बड़की हाँक ने अबू, अरे हम अपने देवरानी की दे दे, ऊ दे दे, अबे तक तू 1 रुपया सामान हमें दिहे ना आई हो। दिहे नहीं, जा पूछे। कैसे पूछी? अपने भतरा से, जौन कहा तुम्हार भतरा भी पूछा के दिहे रहा। मशीन रोका, चल के पहले आज जौन हो बिया उपरवावा। हम अकेले जाबो, अपना बताई देत हई। अच्छा चला ठीक बा, चला भैया, चार बात सुन ले जेकर। हाँ, चला बिया उपरवावा जवन हो बूढ़ा बतावा। यार सोचा करा दीदी, तू इतना उम्र में हमसे बड़ी हो, अब तोहार काम हम तोहन सिखाई बताई। अच्छा चला, चला आवत है। चला ना, आओ जरूर। हाँ, ये पट्टी बने का। हाँ, कहा देखा गरजत हन दऊ। हाँ। बरसत रहे ना, धनवा लग जाए, ठीक रहे। आखिर हमही से आराम मिले, रोज रोज काम तो नहीं पड़ जाए। हाँ, सही है, चला, चला, हम आवत हैं। हाँ, जल्दी करू रच के। हाँ, ठीक। जा। चली बहनी, अब एक अभियान सी हमरे भौजी, उनका तब धान धान पड़े, मौसम काफी खराब होइ गया बा। चलत है, कपड़ा तो भियान सी लेबै हो। उपारे धनवा सनवा लग जात, हम ऐसे आराम रहे। बस खाली कुटाई कुटाई खाए के रहे। जब अब खाए के मिले। चली, अच्छा, चली, धाई दी, आए बात अब सियबे का हम। चली, बाद में हो जौन हो देखा जाए। बियो उपरवाई ले। तू चली आओ तो का करत है? अरे वो तो कपड़ा लेके बैठी है, उनके तो कौनो असर ही नहीं, कहे चला नहीं दई ना, ऊ दई ना, काऊ हमें देही नहीं आज तलक वो। ऐसन करा, तू जा जल्दी से उनके कह दे, हमें बिया उपारे। और अम्मा हम कह देते अगर आज खेते में जाई तब जाब, नहीं तो हम जाब ना। ठीक है, वो जाबे करिए, काहे ना जाबे? बड़ बड़वार होई को जाबे नहीं करते ना, हम बारो करी, घरों में करी, हम बेवकूफ देखाई तो का जवन हो गई। अच्छा जा तू, जा उनके बुला के लेके आवा। अब इतना बिया कुल पार को दऊ चढ़ा बाटे। हाँ, जाते लिया क्या, कहे क्या है, असर नहीं पड़ल। ठीक बा, चला। हाँ, जा। हाँ, बा। कहे है दीदी? कब है? अब तोहई के धान लगावे चलाई बा, तू नहाए धोए सज गया हो। कहाँ सजी? देखो तो पुरान सुरान पहने जाते धान लगावे। चला। चल थाऊ ना? हाँ, चला। अम्मा से कहे बिया उपार, अम्मा कहे उनका लिए जाओ, देखा दऊ चढ़ाओ, तन गरजत हन कब्बे के। हाँ, चला, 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 चला। हाँ, आवा चली। लग जाए, ठीक है रे, आराम हमारी सब मिल जाए ना। हाँ, बढ़िया बात है। वैसे दीदी, आज धान लग जाए ना। अरे माँ, ई का होता है, नकल चालू हो गई। गोड़ पिरात हो, इतना मोट कर देगा तो डोलात नहीं हमसे। डोलात ना तो का, तुम्हें भी नहीं, इतना ही चढ़ के ले जाती का? हवाई जहाज मंगाओ, तबे चलो हम जाबो, हम तबे। तू ये हो यार, गाँव देश का मनई देखत है। देखो तो इतनी मोट खाई, चलात नहीं हमसे। तो रोड पे आए की नकल दिखाओ तो ऊपर निकलत हऊ का? उठो पहले बताई। अरे माई रे। अरे बताई ना, बूढ़ा तो आज जतियो उतार ले। चलो चुप मार। माई बनी है, इनके तो लात नहीं है। अरे माई रे। ए, अब हम जाबो ना। गाड़ी आया पर बहुत थक गई, जब गोड़ पिराता। यार, तोहरे लाज शरम कुछ लागत दीदी, तू गाड़ी से जाबू धान लगावे? अब टेम्पू आए तबे हम जा, हम जाबो नहीं, चलते बैठे, हम कतो जाबो अपना जा। अब टेम्पू ही देखब, आए तब चलब। आए तोहरे लाज शरम कुछ बा कि नाई बा बहिनी? हमन का लाज शरम का बात बा, हमार गोड़ पिरात बा, मोट भई देखा तब चला। गाड़ी मोटर से कुल आदमी जात हन, का सोचत होई कहीं फलाने के पतोह आए के रास्ते में बैठी बाटे। सही में तोहार आदत बहुत खराब बा भाई। हाथिया से मोटाई के कमाई चाभा करा तबो कहा ते दू रोटी जगह एक ही रोटी खावा करा। ई त हमार खाबो नहीं हारत बा, एकर ई हाल बा, एकर। चला चमार के धान लगावा, उहे तोहई यहीं बस ना आए टेम्पू ले जाए बिना। हवाई अड्डा पाई बैठी हो तो हम हमार लेके जाए। किस्मत ही खराब, हमार मन से तो परदेस बा, ई मार दुख के समझत ना। चली बहनी से ये करत रही। बड़ी दुख समझवार भाई है। कहो हे, तू पगल हउ का यार? ये कहाँ जात हो? स्कूल हवई। अरे, बहुत पढ़ाई के मन का, जाई पढ़िया का स्कूल में। हे भगवान, कौने पगले के चक्कर में हम पड़ गए। तू पढ़े जाए भाई, यो ते चार लड़के के माई होइ गई हो। पढ़ाई कौनो उम्र ना हो, छोटका। चल, चल, जो पढ़, हम जाते हैं, तो ही तो अपन, अरे, ये, तोहार दिमाग खराब बाटे। मैं छोट छोट लड़के पढ़े जावत ही, तू 10 लड़के माई हो पढ़े आई हो, तो लाज नहीं आवत? वो पैंट पहन ले क्या? ऐसे नहीं, धोती कुर्ता पहन ले। अरे हाँ, हमरे भतीजो, वाह, ड्रेस, जाते हुए पहन के आओ। अरे हे पागली, तू हमार जेठानी हौ का हौ? तू तो हमार माई के नानी की नानी बन गई। चल, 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 चल। अरे, उ चलो, अरे, माई हमके चिन्ह जाए थे। बूढ़ा जो है, बताई ना, वही चप्पलवा निकाल, निकाल मारी, समझो? इधर चप्पल। ए, ए, का हो? का करबू, जाबू का? नहीं, पूछत का लागत है? मोहम्मद बाल्टी में जात बा। अच्छा, संदेशरी लागत। चुप, चुप, मामी देखत है। अरे, हो बकरी। हे भगवान, बूढ़ा हमें कौने पगले के संगे भेज दी। जेठानी हो हमार, हाँ? बकरी चराउबू? अब ई सब का कहे, कहे हम बकरी रखी है। बकरी कितनी निक निक बात है। बियाह करबू का? खसिया से बियाह करा दे। करबू? कहाँ अपन भतार छोड़ दो, मिलाई कह के जा। ए दीदी, चला चुम मार के, तू तो एकदम पागल ही खात दिखाई दिए हैं। हे भगवान, कैसन देवरान हमका कुछ खेले ये धान लगावे जाई खेते में, का करी? धान लगाई के बस वो उड़ल्ला मची है। हे भगवान। अरे मोरी माई का ये दीदी। कब है? अभी पतिया का करबू? अब रुका, देखाई हम का करी, फिर से बताओ। कौने पगले के पाले हम आज पड़ के पछतात यही जवन हो गई। ई बूढ़ा आ जाती ना तबे ठीक रहा। अरे हे, अब का भा? काँटा है, हथवा में धस जाए। तू जानतू नाई, एकर बहुत बढ़िया नचौना बनत, देखा, ऐसे। हे भगवान, कतबो ससुरी तो झूठा ही हम लेके आए अपने संगे। तो तोड़े दे तब बताई, रुक जा। तू यार एकदम, ये दीदी, अरे। तू चमार चला बताई, काट तोड़े, ये उठे चला पहले। हे बहन, हम उड़ावे ना देतिन कबो के। उड़ावे ना देतिन, पगला ही गई हो का, एकदम चमार। अरे यार, चल तू जल्दी जल्दी। ये, का हो? ये बहुत पानी बुरा। नहाबू का, पीबू का पानी? पियम ना। हाँ। नहा ली, बहुत गरमाता। अरे राम रे राम, एकदम पगलाई का हद पार कर दिया दीदी। चला। अपन खेत आई बाबा, अपन खेत आई बाबा। ऐसे तू ना सुन। एक सरिया उठाई के मोड़ी का करी, समझे में नहीं। ए यार दीदी, तोरे कुछ समझ बात ना, एक मोड़ा कुछ साड़ी, ऐसे मोड़ा। ऐसे? हमरा उतना आई मोड़ा आवत, का बताई। ऐसे घाघरा के खत्म हो गया। अब घाघरा कैसे बनाई, मशीन लाई घूमत है। अब सुना, खेतन चला चो मार के धान लगावा, और नहीं तो देखा धान न लगाओ, कितना माटी के जरा देखा था ना। उहिन तोहे चाप के ना, ऐसे धइले करत आवाज ना, तीन पाँव पता नहीं चले। समझ में आई? ई तो पागल है का, चाहे जौन का, ई पक्की पता नहीं चलेगा। अब दीदी चुम्मा। अरे रुक, रुक, रुक रे। हाँ, रुक रे। एकदम हाफ माइंड, फुल माइंड, जैसे शरीर वैसे एकर दिमाग, वैसे एकर अकल, ऐसे एकर शकल। अरे मोरी माई, मोटकी भैंसिया काव कही, पता न काव खाए बा कुछ लिए। बोलात नहीं ने का ठीक से तोरे? आय, आ बताई बहनी, रुक जा तू, रुक जा तू। बूढ़ा साहब, अम्मा पूरा खेत लगाए, पूरा खेत, पूरा खेत। मन खाती है चपड़ी आई दी तो हाँ ये बहन। ऐसे जिन बोल, तुम थक जाते, तुम जोर बढ़ा हाँ, नहीं, है एकदम पागल, जैसे नौटंकी वाली देखा, कैसे मस्करा करती है। अठिया उठा बाबा। और जैसे जैसे हम लगाए, वैसे वैसे लगाओ ना, तो यहीं अटिया अटिया मारा फरेस बढ़वा रहा हूँ ना, बेइज्जती हो ना। ओका गोदा हुआ चल के, जैसे वो उतना लगाए हैं हम। बेइज्जती यही हो लग। जेठान भले हो ना, बे लाते लाते हम मारे लगत, समझ लो। बहुत कहो लगा, लगा। यार दीदी, हमेशा मस्ती अच्छा नहीं लागत, समझू कि ना, उठाओ पहले का। जब देखा तब तो मस्ती सुझा रहा थी जौन हो। अपने कहीं गोद द, हम गोद दिए तब कहा मस्ती। ऐसे गोदा था? अब का करी? चलो मैं बता, बता। आवा, मूड खराब करे रहा थी। हाँ, सबेर चूल्हा सैते कहते कहीं दुआर सैते लगी है। अब खेतन धान लगावे के तो अटके गोद के। तनी कुछ जांगर रखा करा करे दी है। ला। ओका फेंक दे बगले। तंग कैसे नहीं हो जाएंगे, हमार तो एकदम आई है, हमारा बाप महतारी जरे जा रहे हैं, पगले घरे बियाह कर। ओका खोस ले आऊं, जो बोल जा जाना तो घर जाबू। कैसे खोसी? बस, ई तो देखा तो कुल। अरे मोरी माँ। ओइसे लगावा भैया, तू ओइसे लगावा, देखाई कुल। अच्छा, कैसे लगाई? हे भगवान, उधरिया लगावा, पिछवा अपने। एक तो कहाँ लगाई? तोहार माई तुम्हें कैसे पैदा किया हुई, हम तो ये मोटा गया है भाई से सहूर नहीं। अब हम देखावत है, चला। अरे हमारा कुल झड़ जात भैया। अरे लगावे सहूर, हाँ, उतना लइ ले। ना, ना, लड़किया कहीं गोद कोहरिया कह दे, कोहरे सहूर नाहीं हो दिया। पता न कैसे 10 ठो लड़किया तू होवाई, तो का से ही पाल कितना बड़ा कर ले जाई। हमें लागत वो बूढ़ा चला तब होई। बस, होई गया? हाँ, होई नाहीं गया, ऐसे लगावा पूरा। पूरा? अरे भगवान, हथवा बढ़ावा, ऐसे लगावा, खोद, खोद। ई तो हम पागल कर दे, हमार तो एकदम लगावा जल्दी, जल्दी। अरे माई रे। अब हम चली जाब ना, तो घाई जाब। एक काम करा भाई, भला ई धान जानू, तू हमरे बस के बाऊ नहीं, हम जाते ही अम्मा के पठाइब और ही खूब लइके लगाऊ, अघाई जाए तोहसी हम। अब लगावत हई। लगावत ही हम ना, तोहरे लगाए ना, महीना, 4 महीना लगा, हम जाते ही अम्मा के भेजब, हम कुछ जानित नहीं, हम ना लगाई। बड़ी छचन्नी मार देवरन के, अब लगावत है तो तान तोड़ के चल दी ना। अबे गुस्सा लगा, हमहू निकल के चली जाब, तब पता चले इनका सब के। हम बड़वारे थे, हरदम उनका झुनझुनात रहत ही। No, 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 no. अरे कुल आवत है, उनका का पता, देखा हम बहुत जल्दी जल्दी लगाई था। उनका पता ही नहीं हम कितना लगाई था। तो सोचत ही हमरे कुछ ना, पागल समझे हमका, हो देखला। हैं? उनका हम पिछड़ाए दे, लखा दे, वो पागल है, पागल खुदा ही वो है, हो। देखा, हमरे आगे दर्द मारी वही भाग गए। अच्छा, अब भाग गए, हमें कल खूब नाचा आराम से। अरे राम रे, त गरमत बा, पियास लगे, कौने बुलाए। ए बिट्टी, कौनो बाटी? कौनो बोलता हूँ नहीं, देखा, कुल खेला थे, एको ना सुनत है। यही पी ले का पानी? छी, गंदा बा। हे भगवान, एको ना सुनत है, का करी? कौनो सुनतो नहीं। हम जाते खुदे पी के आए, हटा हो।